चंपा के लड़कियन का लइके चली गई दुकाने पहिया, चॉकलेट, टाफी कुल देवाइ दीन। और वही हमारी कलुआ रहा, मझिलकी जिज्जी के बिटिया रही, और तहार लड़कवा बिटिया रहा, लेकिन केहू कहिया एक पैसा के तिरिन नाय देवाइन है। तो जब से नंदोई जी आए हैं ना, तब से तो और दिमाग खराब होइ गवा है। हाँ, एक तो स्पेशल उन्हें कोठरी मिल गवा है, और गद्दा रजाई मिल गए है, बेड मिल गवा है, जो एक ठो फर्राटा पंखा रहा, वह नहीं दहिजरू पुतोह के आगे लागी गवा। हाँ? ऊपर से फरमाइश पर फरमाइश, ई बनाए दो, बनाए दियो। हाँ, लहड़ा भर परिवार है ई, कौन में बनाए डारी? अरे, आज एक जने फिर अवैया है, छोटके नंदोई। बहिनी, अब का करबो, करे तो परबे करे। काहे करे पड़े बड़की जिज्जी, मिनहा ना कह सकती है? हाँ, झउआ भर अपने घर में टहल है, हाँ, चार चार ठो चउआ है, उन्हें देखे के रहते, गोबर पानी सब करा ही, वही में यहाँ लहड़ा भर परिवार के बनाओ खवाओ, नहकार दियो, कुछ ना बन पाए। हाँ, फरमाइश पर फरमाइश जोन करती हैं। बेरन से आज हमें लाग है रिस। अरे अम्मा, तो रिस आपन काहे हमरे खोपड़ी पे उतारती है यू? हाँ बहिनी, कलुआ सही कहत है। हाँ, सासू अम्मा के रिस कलुआ के ऊपर ना उतारो बहिनी। लड़किया जाती हो का काहे परेशान करती है यू? से बेचारे के बार नीक ना है, लुटरिया पुटरिया चार ठो बार खोपड़ी पे यहाँ वो तू नोचे डारती है यू। हाँ, नाही तो। भौजी। अरे अम्मा, ए फूफा आए हैं। अच्छा अम्मा, अब हम जाए दिया, उनसे सब जनी बतुआ लियो। ए भैया, अभी से हम खसक लिए, नहीं तो आज अम्मा हमरे खोपड़ी के कुल बार उखाड़ रही हैं। और भौजी लोग? ये बताओ ले हाल बहिनी, ये हमरे घर के दामाद हुए, रसोइया तक हल आए। अरे बहिनी, समधी दामाद बहरवे के दुआरवे के शोभा हुए। अरे बस संती और चंपा बैठी रहीन, तो का करिया घुसरत चलाए धड़ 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 धड़। आओ नंदोई जी बैठाओ, जा रे मझिलिया छोटकी, खटिया उटिया ले आओ, नंदोई जी आए के बैठाए। अरे भौजी, खटिया उटिया डावे कौन जरूरत है? जैसे तू सब बैठी है उ जमीनी में यहाँ, वैसे हमहू बैठ जाबे। अरे हमहू जमीनिया पर रहित है भौजी, आसमान में नाय रहित है। कतरे सबके साथे जमीन में नाय बैठ सकित। अरे आओ हो छोटकी भौजी, छोटके भैया कब आवत है? ए नंदोई जी, अबहीं कहाँ आई हैं? जब तक साल भर नाय पूरा जाता, तब तक उनके महतारी कहाँ आवे दियती हैं? ए भौजी, तो कौन जरूरत है भैया कहिया आवे कहिया? कहूँ जरूरत पड़े आवे जाए कहिया हाट बाजार, तो हमसे बतावा करो, फोन करो, हमें लगे जुड़ता है, तुम सबका लेके चलब। देखो इनके, देखो किस लाइन मारत है। हाँ? और मझिलाई भौजी, तुहिन तो हम्मा एक सुन्नर लागत है बढ़िया, दुलारी फुलारी हमार, एकदम से चकाचक के है तू, कैसे ठीक ठाक है यू? हाँ नंदोई जी, हम सब ना नीक लागित का? नाय नाय भौजी, सब नीक लागत हो, अपने अपने जगह सब सुन्नर है यू, तो हम वैसे कहीं दिहन है। ए मझिलाई भौजी, कहूँ चले को हाट बाजार तो बताओ, नेवता उता करे चले को तो बताओ, लिहा चली आए हैं हम। हाँ, हाँ, जीजा, काहे नाई? अब हमरे पिंकिया के बप्पा तो हियाँ रहते नाई है, तो तोहरे साथे कहूँ अइबे जाब करबे करबे। हाँ, चलो लिहा चलते हो बाजारे, तनका घुमाए लौते हो। अरे समझते हो काहे नाई मझिला जिज्जी? अरे ये फराड करत है, फराड। ये हमें ठीक नाई लगते। ई बताओ जीजा, काव काव खवाइबो? बाजारे लेके चलबो तो। अरे सरहज, जौन जौन तोहार खाए के मन होए तौन तौन खवाए देबे हम, जौन जौन कहबो खरीदे के ताई तौन तौन खरीदवाए देबे। हाँ, हाँ जीजा, तब कहता है कि लिहा चलो, जानी था कि हमार सबके कहा करत है और हमार सबके हक है तोहरे पइहाँ। नंदोई जी, जब लाइन जाके तो बसंती बच्ची के लई जाओ, चंपा बच्ची के लई जाओ, यही हमेशा परी रहती हैं। का उनके सबके शौक नाई है कहूँ आवे जाए का? हाँ, आठ ठो लड़कवन का पैदा किया, उन्हें लिहा जाओ, कुछ देवाई दियो। एक जन का खोपड़ी बैठा लो, एक जन का हाथे बैठा लो, एक जन का टांगी बैठा लो, एक जन का पीठी बैठा लो, एक जन का आँखी बैठा लो, एक जन का नकुना बैठा लो, ऐसे ऐसे सब बैठा लेके चला नाई जाते हो। हाँ? तो ना अमाय, तो डिग्गिया में बैठा ले का जन का। जाओ छोटकी भौजी, बहुत नीक मजाक करती है यू। चलो मझिला भौजी, जहाँ तुम्हें चले खुआए, हाँ, चाहे जितना लॉन्ग ड्राइव पर चलो, तैयार हैं हम। जौन जौन कहबो तौन तौन बढ़िया बढ़िया खवाए देब, जौन कहबो तौन लाई देब, साड़ी, धोती, लहंगा, suit, jeans, pant, skirt, top, चाहे जौन कहबो तौन लाई दियाब। तोहरे ऊपर तो सब नीक लागे, चाहे जौन पहिरबो। गोरी चिट्टी है बढ़िया, और जुल्फी उल्फी कटवाए है, कितना स्मार्ट है। आज के जमाना के लागत है तू बढ़िया झक्कास। मोरे बहिनी रे बहिनी, जितना ये शॉपिंग हमें करवा कहते, उतना तो हमरे पिंकी के बप्पो कभो नाई कहिन, और इतना तारीफ ये करत है, आज तक हमार केउ करबे नाई किहिस। ए बहिनी, जब इतना ये महान है, इतना बखान करत है, तो काहे ना फायदा उठाए ले? ए जीजा, जब इतना कहते हो, तो चलो एक ठो बढ़िया साड़ी देवाए दो हमें। बहिन, ये हमरे बियाह है, तो वह पहिर के बढ़िया से बारात वारात देख लिया बाय। हाँ, हाँ भौजी, चलो, हम तो देवा के तैयार हैं। लेकिन जीजा, एक ठो बात है। बोलो भौजी, कौन बात है? अरे जीजा, बूढ़ा से पूछे पछोरे पड़े तुम्हें, काहे से बूढ़ा तो जाए दिए है ना हमें, तो यही से तू पूछबा तो तनिका चाहे ना ना करिए, हम पूछबा तो जुड़ता ना करी जाई है। ए भौजी, तू ओकर चिंता ना करो, बूढ़ा का तो हम मिनटों में यहाँ पटाए के और तुम्हें लेके चल दिया भाई। हम तो ये घर का दामाद होई, हमें कैसे मिनहा करी हैं, हम जौन कहबे तौन फट से तैयार हो जाए करे कहीं। हाँ। ए मझिला जिज्जी है, ए तनिका हिरंगिया सुनो तो। का हुआ तू इनसे कहती है वो? अरे, ई नंदोई जी का आदत हमें नीक नाय लागत है। ये तोहरे साथे ही फराड करत है, फराड। कौन फराड बहिनी? ये वो है बहिनी, जौन हंसी मजाक करा जात है, और का हो? ये तो का भा करत है मजाक, तो नंदोई हुए, हाँ? थोड़ा हंसी मजाक तो बनता है। हम तो ई कहते छोटकी कि तुहू चलतू, तुहू तनका फायदा उठा लेतू इनके मजाक का। खूब महंग महंग साड़ी धोती खरीद लीन जाए, जौन नया नया निखरा है, जिम्मी चू वाला, बनारसी, यही कुल खरीदा जाए। जितना इनके जेब में पैसा है ना, कुल झरिया लीन जाए, जौन से हियाँ से भगते भागे। हाँ? हाँ, तो सोचो विचारो ना, चलो हाली से। तू काउ कहत हो, चंपा बसंती जौन है, वो चिढ़िहैं ना जब हम सब जाए लगबे तो? हम सब का करा जाए, अब नंदोई जी लइके जात है, तब तो जाई था, चिढ़ा तो चिढ़ा करे किनारे बैठी, हाँ, नहीं तो। का हुआ दोनों भौजी, का सुत सलाह में हमार लागी है यू? हाँ, नहीं तो। अरे भैया, ई जौन हमार मझिलकी सरहज है ना, ये हमें बहुत नीक लागती हैं। यानी हमरे बसंती हैं, पता नहीं कैसे बनी रहती हैं, हाँ? जैसे उनका बसंती नमवा है, वैसे वो बसंता हइयो हैं। हाँ? चलो, आज हम इन्हें घुमाइब टहराइब और यही बहाना इनसे खूब बोलब बतुआब, इन्हें पटाइब, पट जइहें तो बहुत बढ़िया है। हाँ बहिनी, तुहें जाए को तो जाओ, लेकिन हम्मे इनके भगवती लूटू के साथे नाहीं जाए के कहूँ। ठीक है, तुहें ना जाए को तो ना जाओ, चली हम फायदा उठा ले। चलो फिर नंदोई जी, अम्मा से पूछ ले, चलो, चलो, चला जाए। ठीक बाय भौजी। लागत है आज नंदोई जी मझिला कहिया घुमाए तब्बे रही हैं। हाँ, हाँ भौजी, बिल्कुल। हम तो कहते तुहू चलो बड़की भौजी, तुहू घूम आओ। नहीं, नहीं भैया, हम ना जाबे। कैसे दू बार पातर है, नहीं कहाँ घुमाए डारो। हाँ, ना तो जो नया नया जमाना के मोटरसाइकिल चला है, ओपार हम आबे ना करबे, तो कैसे जाबे? ए भौजी, कैसे ना आइबो? हाँ, इतना बढ़िया फिट बॉडी है तहार, एकदम हीरोइन लागत है हीरोइन। और मोटरसाइकिल पे यहाँ हम चार चार जन का बैठा ले, तू तो दुइये जनी है यू। अरे नंदोई जी, अतना मोटी तगड़ी हन, काहे हमें झुठुआवत हौ? ए भैया, भले हमरे समनवा ना कहत हो, लेकिन पीठ पीछे तो कहबे करत होबो कि एकदम मोट के भैंस हईन। कैसे हमें सब भैया मोटका जिज्जी कहत है, तो तुहिन कैसे ना कहत होबो मोटका भौजी? जाओ भैया, मझला तैयार हई, तनिका लिहा जाओ घुमाए लाओ। हे दीदी, हे जीजा नाहीं देखाई पड़ते, कहाँ चला गए? हाँ, बड़ा देर होइगा नाहीं आए। अरे कहाँ जइहें, उन्हीं भौजाइन के लगे भीतरी में यहाँ घुसा बतुआत है। हाँ, यही खातिर तो ये हैया काटू यहाँ टिका है। उन्हें तो हम नीक नाहीं लागित है, ये भौजाई लोग नीक लागत हैं, उन्हीं के घुसरा रहत है। कब्बो हमें लगे बैठ के बोलते बतुआते नाहीं। यही मारा तो कही थे दीदी कि बढ़िया सज धज के रहा करो, लिपिस्टिक उपिस्टिक लगाए रहा करो, मेकअप सेकअप किहा रहा करो। जेका मुहाय को ते वैसे मुहाय, जब लाली लिपिस्टिक छुअप के बैठी, आय, मनई से मुँह ना रह जाए, प्लास्टिक होइ जाए, तब जेका मुहाय को ना तो ते हमें ना मुहाय, हमें नाहीं जरूरत है केहू हमें मुहाय। वो हमार मर्द हो, केहू दूसर ना हुए, हाँ, जो मुहाय ताई हम झउआ भर मेकअप सेकअप लगाए के बैठी। मेहरात है भौजाइन के साथे, हाँ, भीतरी में है घुसरा बैठा है। जाओ दीदी, तुम्हें बहुत जलन होत है। जीजा हमार तो स्मार्ट हइये है, देखो कितना बढ़िया हैंडसम है, चश्मा वश्मा लगाए, कोट वोट झारे। हे टकलुआ के बाप है, कहाँ लेके जात है भौजी का लइका है? अरे टकलुआ के माई, लेके जाई था भौजी के यहाँ शॉपिंग करवावे, मार्केट। देखो दीदी, देखो जीजा का, आज तक तुहाँ कब्बो मार्केट लेके नाई गए शॉपिंग करवावे, किस भौजी के लेके जात है? हैया काटो भगवती का लूटो, आज तक कब्बो हम लेके गए हाट बाजार, कब्बो हम का बैठा अपने मोटरसाइकिल पे यहाँ, हमें ताई तो तोहरे साइकिल नाई जुरत है, अब भौजी ताई हमरे मोटरसाइकिल जुर गवा तोहरे। क्या इन्हें परमिशन दिहिस है घूमे ताई? कहाँ गई अम्मा? अम्मा हो, अम्मा। ए दोनों बहिनी लोगन, ज्यादा परेशान होए जरूरत नाई है, सासू अम्मा से पूछ पछोर के तब जाइत है। हम इनका साली साहिबा रहन, हम्मा लेके चलते घुमाए लौते, लेकिन नाई, इनसे कहियो नाई सपरा। अब भौजी में ज्यादा इंटरेस्ट देखावत है। चलो जीजा। ए बसंती चंपा बहिनी, पहले हमरे जैसा हीरोइन बन जाओ, तब तुहू कहाँ जीजा लेके जइहा घुमावे। एकदम सही कहती है यू। हाँ, कौन मेरी ना लेके जाई खोपड़ी पे यहाँ बार बांधे आए। बतइबा हम खोपड़ी पे यहाँ बार बांधे कि हमार साली साहिबा हुआ है। अब भौजी, तोहरे जाती जीजा हमार इतना बेइज्जती कह दिहिन। आप देखो तोहर हम का करवाई था। अब बताई था अम्मा से। अम्मा हो, अम्मा, अरे ए माई, का जानी कहाँ मर गई है माई हमरे? हाँ, का जानी कहाँ से परमिशन दे दिन इन्हें सबका घूमे टहरे कहिया। हमरे मर्दे खाल जानो, अम्मा हमार नहीं जानती। का हुआ मार, तू सब जनी गोहार मचाए है यू? हाँ अम्मा, तुहे परमिशन दिया क्या कहिस रहा? आए, अगर जीजा कहे घुमाहिन करा केहू कहिया तो हमें घुमा देते, उनका साली साहिबा रहन। ई भौजी लोग का काकरो घुमावे ले गया है। का करी बहिनी, हम मिनहा करी, मिनहा कह देबे तो उन्हें बेकार न लागे, घर का दामाद हुए। कहीं हमें मझला भौजी घुमावे ले जाए के तो हम कह लिहा जाओ, अब मिनहा करी तो काहू कहते कि हमरे विश्वास नहीं करतीन। बौराए गई है महतारी हमार। अरे दामाद हुआ तो का भगवान हुए हुए कि उनका बात नहीं काट सकती हो? तहार दामाद हुआ तो मान सम्मान करो, अच्छी बात है, लेकिन अब अतना ना बौराई जाओ, अतना मान सम्मान ना दियो कि अपन घर का इज्जतियो ना दिया खाओ। गाँव जवार का मनई देखिया तो थूकी है कि अपन मेहरारू लोगन का लइका नहीं जाते हैं और सरहज लोग का घुमावत है। आज तक हमो कहिया कहियो हैया गाड़ी अब शॉपिंग वॉपिंग करावे लई गया है, हाट बाजार कहियो सुनी हो कि हम गए नहीं, तो तुहे नहीं सोचे के चाहिए कि कौनो दाल में काला हुए। बहिनी का करी, चटकीला दुल्हन के मुहारो बैठी रहन गए, दामाद बाबू पूछे लागे, तो मिनहा करत बनबे नाई कि हम कहें, "चला जाओ भैया।" ढेर परेशान न हुआ, बस संझा ले लौट आई हैं। देख ले माई, दीदी हमार कितना टेंशन में यहाँ हैं। आज मौसम है सुहाना, बात करने का है बहाना, हो, हो। तू जीजा, हाँ, काली का गाँव नहीं, नहीं गाँव में बाजा है ना कि हरी हर लेके भाग चलो। का कितना दूर लेके जात हो जीजा, यही पसवा वाले मार्केट में लेके चले के रहा। अरे भौजी, बढ़िया गावत बजावत अपने जीजा का एंटरटेनमेंट करते चलो। कौन इतना आफत आवा है कि मार फाट पर गवाए? कम से कम हमरो जीव लागे कि केहू के साथे आयन है, जौने भुलाए ना कबो कि भौजी के साथे कहूँ घूमे गए रहन। अरे भौजी, तू हमें बहुत नीक लागत हयू। अरे, ई का कहत हो जीजा? भौजी, तहार हम नंदोई होई, जीजा होई, अतना मजाक नाहीं कइ सकित है। अरे भैया, हमें मेहरारू से पहले यही साथे हमार बियाह भई हुआ तो नीक रही, हमें बहुत पसंद बाय, बड़ी सुन्नर लागती है। तू कहत है जीजा? नाहीं, नाहीं, सरहज जी, कुछ नाहीं कहित। ए भौजी, इतना ठंड ठंड बयार चलत है, इतना नीक मौसम है, तनिका कौनो गौनई औनई सुनौती हो। ए भौजी, लागत है बरसबो करे, मौसम बहुत सुहाना है, गाओ कौनो बढ़िया। नाहीं मरतो जीजा, बारिश वारिश का नाव ना लियो, ना तो यही में बरसे लागे, किचिर किचिर होए, हमरे घिना लागे लागत है, और भीज जाबे ऊपर से। भौजी, सबका तो बरसे वाला मौसम बढ़िया लागत है, सुहाना लागत है, और तुम्हें घिना लागत है। हाँ जीजा जी, हाँ, किचिर पिचिर करते चली बाजार करे, हाँ, नहीं तो। हाँ, जाओ जीजा, तू का जानी कौने सैती कहे रहा, देखियो, दई बरसे लागे। लागत है भौजी, भगवानो के यहाँ मंजूर है कि हमारी इच्छा आज पूरा कर दिया है। बरसात के मौसम में, तन्हाई के आलम में, मैं घर से निकल आया, भौजी को उठा लाया। हाँ? अभी जिंदा हूँ तो पी लेने दो, पी लेने दो, भौजी के साथ में आया हूँ तो जी लेने दो। जाओ जीजा, तू जवन नियर गावत हयो, आज भौजी के छोड़बे नाय हो जानो। सही जानियो भौजी, तनका तुहू सुनाओ कौनो गौनई औनई भौजी। नाय, नाय जीजा, हम गौनई औनई ना सुनाई पाबा, हमें नाय आवत। तो कौनो बात नाय है, जब नाय सुनावा चाहतू तो ना सुनाओ। अरे जीजा, ई का करत हो? एने मुँह कइके काहे बैठ गए हम पकड़ के? ऐसे बैठो जीजा, ऐसे बैठो, ना तो ऊपर गिराए देबो, हाँ, नहीं तो। अरे एक्सीडेंट करवाई बे हो का, हाँ? अपना गोड़ हाथ तुरबा, हमारा तुरवाई देबो। हमरे नान नान गदहरे है दुई ठो, कहाँ जाइए बेचारे, हाँ? हमार कुछ हो आई जाए तो। ओए, ओए, मुँह कइके बैठो। अरे भौजी, हम मजाक करत हन, तो डराई गयू। अरे बहनी, कहूँ जीजा फुरा तो नाई लाइन मारते हैं। छोटकी जानो हमार सही कहत रहे, सुन्नर मुन्नर तो हम हइये हन, वहाँ तो कोनो शक हइये नाई। ऐसे बहनी, बचपने से हम सबसे महंग बाजार में जौन क्रीम मिलत रहा ना, वह हम लगावत रहन, और सबसे महंग और सबसे चटक लाल लाल लिपस्टिक। और बहनी, जान जाओ कि यही उम्र के होई गन, तब्बो भाई हमें केउ देख ले तो ई ना कहे कि हम यही उम्र के होई गन। भाई जान पड़ते 16 साल के हम हैं छोकरी एकदम। हमें केउ देखत है तो तेही फ्लर्ट करे लागत है बहनी, ये तो नंदोई होबे करे, हैं नहीं तो। मैं तो लागत है बहनी कि जीजा के नियत खसक गवा, यो हमरे पे यहाँ लैन मारत है। हाँ? का भा भौजी, काहे इतना सोच में यहाँ परी हयू? रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरे दिल को चुराया है, इस भौजी पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। ए जीजा, ई का हुआ? एला बेला गौनई गावत चलते हो। हाँ, हाली चलो। हाँ, बारिश में वैसे भियाई दिहो हम माए। हमारा कान है भौजी, अबे तो चाट, चाउमीन, गोलगप्पा, फुल्की कुल खाए खाए, हाँ। चलो दबाए खाओ बढ़िया, नंदोई के पैसा पाहियो। हाँ भौजी, बढ़िया बनारसी झमकौआ साड़ी लिहाओ और पहिर के हमरे घरे चलेओ, हाँ, मस्त लगबाओ। अरे, ई काव कहा तो जीजा, तू अनासा मैया जौन में मजाक करत है हो। चलो हाली से जीजा, हमें बहुत देर होत है। हे भौजी, अब तुसे ढेर हम छिपाइब ना, तू हमें बहुत नीक लागत है, हमें बहुत पसंद है। ए जीजा है, तहार दिमाग ठिकाने पहिया नाई है। आय तोहरे मेहरारू लड़के है, कम से कम उन्हें तो सोचो। आय चलो हमरे पहिया लाइन मारे, तोहरे झांसा में परे वाली नाई है, जाने हो? अब तू अकेले चला जाओ। हाँ, हम ना जाब तोहरे साथे शॉपिंग वॉपिंग करे, हम अकेले घरे चली जाबे। तहार नियत हमें ठीक नाई लागत है, तोहरे नियत में यहाँ खोट है। गौती के लोटो नहीं खाए, इन्हें बहुत नीक लागित है। नान नान हमरे गदहरे है, हमार बियाह कौन भाई है, तनिको नहीं सोचते है। अरे कम से कम आपन ना सोचो तो हमार तो लिहाज करते हो। अरे भौजी, हम मजाक करत रहन, आओ बैठ जाओ, चलो शॉपिंग कराए लाई। नहीं, नहीं, हमें ज्यादा शॉपिंग करे के शौक नहीं है। जब हमरे पिंकी के पप्पा आइहे, तब हम जाके शॉपिंग कर लेबै, जाने कि नहीं? तू ही नहीं हमें शॉपिंग करावे वाला। हाँ, हमरे पिंकी के पप्पा कहा तू हीरा या चमकत है वह, और यह भगवती का लूटू आठ आठ लड़का पैदा कई कर लेन मारत है मेहरारून पहिया। अरे भौजी, तो सरहा जो नंदोई के बीच में मजाक चला करते, आओ, आओ, बैठो। नहीं, हमें नहीं बैठे का, बता देब अपने पिंकी के पप्पा से ना, तो तुम्हें खूब लतियाइहैं, खूब कोटिहैं अच्छे का। तो चुपाई मार के वही अलग मुंह करके बैठ जाओ, नहीं तो तहार गाड़ी चली जाए और तू वहीं खड़ा खड़ा रह जाबो। अरे भौजी, गाड़ी कैसे चली जाए? हमरे बिना इजाजत के चली जाए? अरे भौजी, बैठ लो, कहीं तो गलती होई गए, अब मजाक ना करा तू से। हंसी मजाक करे खवाई से मिले ना, हंसी मजाक, हंसी मजाक के सोत है, यही में ना है जो तू आज की हो है। अरे हम तहार सरहज होई, जेकर मतलब ना है कि चाहे जौन तू कहियो, जौन तोरे मुंह में आवे बक दियो। हैं, जबानी में कौनो लगाम नाई हुआ था, हैं? ऐसा फटर फटर बस निकल जाए, चाहे जौन निकाल दियो। यही से तो हमार छोटकरो नंद तोरे साथे नाई जाती, वो जानत ही तहार आदत। जब घर के मनन के नाई छोड़ते हो, तो गांव पता नहीं कितना जन का पटाए हुआ बाऊ। दादा रे दादा, ये तो सही में रिसियाई गई। लागत है कौनो उपाय करे के पड़े। हे भौजी, भौजी रे, आए के बैठ लियो। हाँ, बरखा के महीना भीज जाबो। कहा दियो जीजा, कौनो जरूरत नहीं है हमारे शॉपिंग बाजार करवावे कहिया। हम कई लेबै, हाँ? तोहरे साथे जो हमें करे के होए, तो हम ना करब, उ चले। हाँ, हमार दीदी कतना परेशान हइन, हमें तनिको नीक नाई लागत है। का जानी कहाँ चली गई अम्मा हमार। अम्मा हो, अम्मा, का जानी केकरे मुहारे जाए के बैठ गइन। हाँ, बिटिया अकेले यहाँ बैठी हइन, उ नाई इन्हें देखात है। अरे दीदी, मझिलकी भौजी तो आइ गई पैदर पैदर, हमहू क देखाए परत है। अरे कहो भौजी, कहाँ गए तोहरे नंदोई जी? उन्हें कहाँ छोड़ि आयु? देखो बहिनी बसंता, जीजा का आदत हमें तनिको नीक नाय लागत है, उन्हें तनिका अपने अंडर में रखा करो। अरे का कहत हू भौजी, का किहिन जीजा? बात ई है नंदरानी कि नंदोई जी का यहीं से लइके रफा दफा होइ जाओ, नहीं तो वे हमरे हाथे से पिटाई जइहैं। अरे हे मझिलकी हे, ई का कहती हयू रे हमरे दामाद के बारे में? देखियो चमेली जिज्जी, देखियो, हम तुसे पहले न कहन रहा कि नंदोई जी ठीक नाय है। हाँ, एक नंबर के मेहरा है वह, लेकिन तू नाय मानियो। हाँ, बताओ का कहिन है वह? तो कहाँ गए दामाद बाबू हमरे? हे बुढ़ौचा हे, यस तोरे दामाद बाबू का लागे आग, अब्बे सुलग जाए, बरी जाए। हाँ? ए पूरा रास्ता एक्के बात बार बार दोहराए है, तो हमें बहुत नीक लागत है, बहुत पसंद करित है। यस है, वस है, हियन है, तियन है। तै ठीके कहत रही छोटकी, वो हम पर लाइन मारत रहे, हाँ? जवन जवन फिल्मी गाना सुनावत रहे कि काव कही। अरे दीदी, जीजा यही विधि का है। अरे छोटकी कहाँ चली गई हमें दौड़त? अरे पतोहिया, नंदोई हुए हंसी मजाक कर लिहिन हुए तनिका भर, हाँ? ए बूढ़ा, हम सब तहार पतोह हुई, तोरे घर का इज्जत हुई, तोरे पतोह पे हमें लेन मारे, तुहे नीक लागत है? अपने दमादे के गलती पे पर्दा ना डालो बुढ़ंचा, जब हम्मे पटावत है घर के मनई नहीं छोड़ते, तो गाँव गढ़ी में कता पटाए होइहैं, लेन मारत होइहैं। भौजी, यही तो कहत रहन कि एकरे हैया गाड़े के साथे मारपीट पारपीट ना जाओ, लेकिन तू ना समझत रहियो। कहाँ गए वहाँ, तब उनका बताई हम। देखो चंपा बसंती बहिनी, तुहे सबका कुछ करे जरूरत नहीं है, हम उन्हें नीक के सुधार देबै। यही मारे तो नीला ड्रम लेके आन है। नीला ड्रम का कहानी तो सुने नहीं है, कितना खतरनाक हुआ था। बहुत इन्हें लाइन मारे के शौक है ना, आज इनका हम लाइन मारब निखारित है, आज वे शुद्ध हो जइहैं। कहाँ है वह, लौट के तो अइबे करिहैं। हे माए, देखो भौजी कौन मेर कहती हैं, देखो अम्मा नीला ड्रम लेके आई हैं। अरे मानित है अम्मा कि हमार मर्द गलत है, लेकिन कोनो गलत शब्द थोड़ा ना बोलिस, यही तो कहिस कि हमार प्रसंगे है यो। अम्मा, हमें नीला ड्रम देख के बहुत डर लागत है। हाँ बच्ची, आज तहार हम बात बिल्कुल ना सुनब। तू अपने मर्द का आज तक नहीं सुधार पाए हो ना, अब हम उन्हें सुधारब। देखियो भैया बहिनी लोग, यही मेर दुनिया में हमनई परा है। ऐसा नंदोई होत है जैसा हमार है। अरे हंसी मजाक कुछ हद तक चलत है, लेकिन अब यह बार बार नहीं कहे कि तू हमें बहुत नीक लागत हो, पसंद करित है, ऐसा है वैसा है। बाकी आप सबका ये वीडियो कैसा लगा कमेंट में जरूर बताओ। तो हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।